पूछ लिया है, बीमार है का भय अम्मा। ना बिटिया पूछत है, ना दुइ ठो तोहार पतोह पूछत है, जेका खातिर मरी जात ही हरदम। दादा रे दादा, इतना गन्ना के रुपया रहत रहा, कपड़ा रे, जेवर, गहना, फलाना ढेकाना, लड़के आई जात रहे तो उनके सबका कपड़ा लत्ता। तो अब केउ नाहीं पूछी, तुम ऐसे तू परी रहो, सरो। अरे मैया, अरे दादा, अरे बाबा रे। चिल्लाओ ना, ये खाना बनाई लिए और लइके चली सुई वई लगवाई लाई, दवाई वई ले आई जानियो। हमरे जीव का निर्घित बाटे यही महिया, मजा मारे वाले में धक्का सहाय डफाली। ओए भतार काटो लोग जब तक लूटे के रहा लूटी लूटी धई ली, और ओकरे बाद ढकियल दिही सिकहार, अब हम घिर्राई। अरे मैया, हम जानत होई तो आपन पेटिया गहनवा ना देइत। अरे राम रे, बहिनी कहत रही कि अम्मा हो, इनके सबका छोड़ दियो, हम लेहे चलब अपने घरे तोहें, अपने घरे राखे रहबे। हम नाहीं जानत रहन लगाई ऐसा करिहैं ये कलूटा। हाँ, वो नहीं रही, लूट लूट ले ले जात रही कुल यहाँ से। अरे मटिया खोदाई ले जाती मटिया, लेकिन अब काव कहे उनके चला नहीं, भतार काटो कहिया। अजय जी, का करती हो? का बताई ललका, ये बूढ़ा खूब खेल खेली, अब परी हई, केउ पुछत्तर नाई है, बड़ी जनी ही ना वही पुछत्तर ही, और छोटी जनी ही ना वही पुछत्तर ही, केउ पुछत्तर नाई ही। नहीं तो वही दोनों जनी भये बियाहे आवत रही, फगुई पंचमी में आवत रही ना, तो नहीं बूढ़ा बोरक बोरा सीधा बांध देती रही, दाल, तियल, नून तक बांध के देत रही बूढ़ा जौन बैठी हैं। अब आज का कहती हैं, "आय अम्मा, हमरहू घरे काम बाटे, हम आई तोहार सेवा करे, मने हमही खेतवा बरिया लिख दी हुआ धना दौलतिया, वह जमीनिया नाई खोद के लेके गई, माटी तक खोदाई ले गई है।" अरे जिज्जी, तो कहत रही तोहरे ननद के वहीं रहबे। रहबे? वह लहिया दवाई के ओकरे बाद तुरंते भागी है दुइनौ जनी। जानी गन्ना बुआवे के रहा। सोची हुई है कि रुकब तो गन्नवा बवावे के परी। बूढ़ा, तबेतवा कैसन है? अरे बच्चा, का बताई, बहुत तबीयत खराब है, परी है। भगवान से कही तो भगवान अब हमें लई चलो। अरे बहिरा काकी, इतना नीक तू नाई किहे है कि भगवान तुम्हें इतना जल्दी लइके चला जइहैं। तो ई बताओ जिज्जी, काहे चली गई? कहत रही रहा 15 दिन, गेहूं वहूं कटाई दिया तब जाबे। अरे हमार बहिनी, न गति पूछो, न पूछो ललका, न पूछो। उनके एक ठो बिटिया है, ए मोरी मैया। अरे वकर तो बोलिए बड़ा जहर बाटे, एकदम जहर के पुड़िया है। वही इतने देरिया में 10 दफा फोन किस होई, "अरे अम्मा, अइबो नाही, कहिया अइबो? गइबो वहीं रहा थे उ।" मरे इतना दिया है जरी गई कि का बताई ललका। राम जाने बताई थे हमारे घर के होती ना, तो अब काउ कही हम अंट संट बोल देई। हाँ, चाहे गुस्साई जाती। अब वहीनी झुका आदमी, ए मोरी मैया, वो इनका जवानी और उछाल मार रहा है। चली गई हो, अइबे नाई करबो, ना आवे को वहीं रहाओ। हमारे बड़ी जोर गुस्सा लागे, हम बताई थे ललका कि हम कुसमुसाई कुसमुसाई रही, मना कहे कुछ बोल दे अंट संट, लेकिन फिर कही अच्छा चलो हटाओ, ना कुछ कही है, कहीं अबही तक कुछ नाई कहन जा दबद तो हुआ है कि अब कही दिए तो यह कहिए कि कहा थी हैं। बिटियाओं के ऊपर बड़ी गुस्सा लागे, बहिनी अपने घरे दुआरे वाली है, लेकिन बोले का पाँच पैसा तमीज नाई है वो करिए, हैं? ऐसन महतारी बोले के चाही। और ओकरे बाद इनका आदमी वहर कोचे रहे, हम कहन हाँ, आए हमरे यहाँ भंडारा उल्टती हैं, हम बैठी है खटिया बिछाए, बोल दिहन एतना छन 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 फोनवे काट दिहन। हे जिज्जी, लेकिन वह जवन बाटिया बहिनी जी का आदमी बहुत टेढ़ दिखाई पड़त है, जैसे केतना गुस्सान रहत है। जाओ ललका बहिनी, काउ कही हम, लौंडिया पटावे दाई नहीं पीछे रहते, यहू उमर में कहो चार लौंडिया पटाई लिए, जानियो, अब बात कही उनके ऐसे आवत है। ओ ही रे मोरी मैया, सही बड़की जिज्जी, ऐ जरई जाए दादा, का उनके हड्डिया में धारा है, हो कि बिटिया वही मरी जाती। नाई जानिउ ललका, हमरे घर के लीला बहुत अपरंपार है। सरसों छह बोरा भा है। बूढ़ा से कहन, "बूढ़ा बाँट दियो सरसों।" भाई, उनके सरसों उन्हें दे दियो, हमार सरसों हमें दे दियो, बूढ़ा नाई बाँटी। अब हमें कहूँ हमार आइब जाब दुसवार, कहूँ आइब जाब हमार दुसवार, हमार बहिनी। पाँच परे ये तिवराइन हियाँ नाई जाए पाई कि चली जाई, दुई झोंक बतुआई ली। मरचा वरचा भरवावत रही सभी। उनके हियाँ नाई जाए पाइन के चला चार मरचा हम ही भर देई। जानी, और पता नहीं कान कहे बहिनी कौनो बात सुने रहो, जाने रहो, और बतुआन रहो, कचवटत है। कहाँ कहाँ कौन कौन बात होई जात है, हम जानी नहीं पाई, कहीं घरे के बगलिए। और मड़हला में तिवराइन के पूरे टोलक बात आई जात है। जानी, तरैनी, मझौवा, सबना, रसूलपुर, खिदरापुर, जिगिनिया, खोड़ारे, कुल जगह ही बात तिवराइन के मड़ई मा आई जात है। जरा जा हम नाहीं जान पाइत है, जानू। अब सरसों बैठ के रखाई, और कि तो जाई दुई झोंक बतुआई, तब वही लगे कोनो बात पाई। या जिज्जी, तो सरसोईया तो अबकी तोहे बहुत भा है नहीं? जरे जाए वही 2 बिगहवा महिया तोहे पूरा उ लाग गए। हे बहिनी, पियरवा सरसों रहा, तो पियरवा सरसों जनता ही केतना फरैया होत है, बहुत फरा रहा, बहुत भय, बड़ा बड़ा बोरा रहा, छह सात बोरा हचकौआ भरि के भा है। अम्मा, काव बनावत हो? काव बनाई थे भैया, रोटी बनाई थे, फिर सोचे ना ये चार ठो आलू छोड़ दी, भरता लगाई लेबे, भरता रोटी बनी जाई। और काव बनाई हम, देखा था बूढ़ा के तबीयत खराब है। अरे हमारे जिज्जी, बहिरा काकी के पीछे काव परेशानी हो? बहिरा काकी जब ठिकाई गई है ना, तब जीरा रे, जवाइन रे, गानी रे, लवांग रे, इलायची रे, पुटके पुटकी बटोर बटोर धरी है अपने बिटियावा खरती। हाँ, वही तो कही तो बाटे, आज बिटियाओ नाई कामे आवत है। फोन कहे रहन कि बहिनी जी, अम्मा के तबीयत बहुत खराब है, तो काव कहत ही, अम्मा छुट्टी नाई है, हमरे सरसों तैयार है, महुआ बीने के बाटे, गन्ना बोवे के बाटे, गेहूं काटे के है, मसूरी चना काटे के बाटे, हमरे छुट्टी नाई है भौजी हो, जानियो। ए बहिरा काकी, बहिरा काकी हो। लागत है सुनतई नाई ही। अरे हमार बहिनी बहुत ऊँच नाई सुनती है, जानियो, वो महीनकी बतिया कुल सुनत ही। अब फुसुर फुसुर बतुआओ, देखो का सारी बतिया सुनी है, और चिल्लाबो तो कहीं सुनतई नाई है। बगले वाला ललका काकी, हम पूछी तनी दादी के तबियत तबियत तो। बहिरा दादी, ए बहिरा दादी। हमरा का हुआ रे? हमार कौनो फार्म डालो बे? अरे ई बताओ दादी, तबियतवा तोहार कैसे खराब होई गए? अब हम दाही गरक पोत, हम कहाँ भेली रोटी खायन है बे? अब हम खाली चाय पियन है। दादा, भेली रोटी नाई खायन है। कहित बाटे ई कि तोरे अकाउंट में पैसा आया है। हाँ भैया, सही कहा तहा। अब रहत रहन तो रखावत रहन, हाँक देत रहन। खेतवा में भैंसा तो अउतै है। अरे यह साइड चरवाह लोग बहुत परेशान किहे हैं। लाए तो वही में चार ठो गाय, 10 ठो साँड़, चार ठो बछवा छोड़ दिया थे। अहमियत करत हन के काव कहे। अब वही तो चार ठो गाड़ी दे चरवाहन का। भरी पायो? दादी, दवैया लाइयो? हाँ भैया, बने तो काहे ना खाए लेबे, उहे तनी खाए जात है। अरे बुढ़िया, कवन चीज? जवन कहे है बच्चा, उ सेवैया बन जाई तो खाए लेबे। अरे बड़की अम्मा, ई बूढ़ पगलवाई देई। पैसा के भैंसा सुनत ही, दवैया के सेवैया सुनत ही। अरे वह खूब सुनती हैं। अब उन्हें तनी टेढ़ बोल के देखो, अब देखो पटापट जवाब देती हैं। अरे बच्चा, जाते हम मास्टराइन के ब्लाउज दे रहन सियाई कहिया। ले आओ तो हमार ब्लाउज आवा। सुनी बड़की जिज्जी, सुनियो। अरे बूढ़ा, बूढ़ा के कमीज पहिरे के चाही, बुढ़ाई गई हो, ब्लाउज पहिरी हैं बहू। धन्य हो परमात्मा। अरे मोरी मैया, उनके माथे के बिंदी, गोड़े के पायल बिछुआ, उनके जवन साड़ी पहिरा वही के ब्लाउज। कहूँ ना पहिरे मिले तो देखो, बुढ़िया हमार कौनो ऐसन पैसन नाई रही। और ना है, भले कनवा के थोरे कूच सुनत ही, बार हमेशा गाछी के बांधे रहती है। हाँ, हाँ, जिज्जी, अरे बुढ़ऊ ऐसे थोड़ी ना लट्टू रहत है। अरे हमार बहिन, बूढ़ा जब फुस से कुछ कह दिहीं मन है ना, तो वैसे आए के बुढ़ऊ चार गारी देत है, ना पतोह देखे, ना बेटवा, ना नाती, वैसे नहीं आए के देत है। बूढ़ा कह भर दिए, ई खाए का है या ई पहिरे का है या ओढ़े का है या कहूँ जाए का है, बूढ़ी बूढ़ा तैयार हो जाते, चल देत है। हाँ, हाँ, जिज्जी, वो तो देखते है, बुढ़ऊ के देखा था, तनी भर अखिया से बिहतुर नहीं हुई देते। बड़की जिज्जी। हाँ बहिनी, दखिनहा। अरे जिज्जी, बूढ़ा के का होई गे, ज्यादा सीरियस हैं? अरे बहिनी, अब काव कही, ससिया जानत है तनी घरी में फूलै लागत है, तो वह फिर ससिया फूलै लाग। ओकरे बाद कही त है इनसे स्वेटर पहिने रहो, साल ओढ़े रहो, नाई मानी, उतार दिही। वही दिना सरसोईया काटा जात रहा, सरसोईया खेतवा में चली गई, वहीं पता नाई कानी का एन्हे धई लिहिस। तब से हकर हकर करत यहीं, सांस लई नाई पावत यहीं, बीपी हाई हुअत है, लो हुअत है, दुनिया के बीमारी, उल्टियो भवा। अरे हमार जिज्जी, अबहिन वह कहे लागे, उन्हीं भैया लुटावन भैया, कि बहिरा काकी का तबीयत ज्यादा खराब है, तो हम कहेन नाहीं बड़की जिज्जी मिली रहा है, वहीं कलुआ गा है सरसों उरसों उनका लदाई के साइकिल से घरे धई के आ है, तो कौनो अइसन बात है तो बतौती ना जिज्जी। बस आवाची हैं जब पे निपट जाए।